मोटू सेठ सड़क पर लेट, आई गाड़ी फट गया पेट, गाड़ी के number India gate, India gate से आई आवाज, चाचा नेहरू जिंदाबाद। अरे कलुआ, ये कलुआ। अरे हाँ बड़के बप्पा, हाँ। अरे हम त पढ़त हैं। अरे हाँ, पढ़ ले, पढ़ ले। अरे हम ई कहत हैं कि तोर मम्मी कहाँ आहिन? अरे मम्मी त बाहर गई बाटिन, बुलाए के लियाई का उनके? अरे नाही, नाही, अरे उनके बुलाए के लियावे के कोनो जरूरत नाही है। हम जात बाटी घर में, अगर उन आ जइहैं, तुरंते आके हमका बताइ दिहैं। अरे काहे बड़के बप्पा, ऐसे काहे बोलत हो? अरे हम ई कहत हैं कलुआ, हम झोला में अंडा लाए हैं, अंडा, जात हैं घर में बनावे। देख अगर तोर मम्मी जैसे भी आ जइहैं घरे के सामने, तुरंत आके ते हमसे बताइ दिहे, नाही ते देख लेहीं खामोखा नाराज होइ जइहैं, का मतलब निकले। अरे बना लियो, बना लियो बड़के बप्पा, अरे हमहू खाब। अरे हाँ ठीक बाटे, ठीक बाटे, अब हम जात है घर में बनावे, ते यहीं बैठ के देखत रहो, जैसे आ जइहैं हमका आवाज मार दिहे। जात बाटी वैसे 10 मिनट में हम बनाइ लेब, गैस पे बनाउब, समय तो ज्यादा लगबे नाही करे, यहीं ते बैठ के देखत रहो, हम जात बाटी बनावे। अरे हाँ पापा ठीक है, जाओ तुम। बतावा, चूल्हा पर रखे 2 घंटा होइ गया, अबहिन तक उबलते नाही है। और संजोग देखा, जब हम बनावे आए तो गैसियो खतम होइ गवा। अब गैस रहत तो तुरंते बन जात। अब रही बात चूल्हा बाटी में तो थोड़ा बहुत टाइम तो लगबे करे, लेकिन उबल जाई चाहे, उबलत काहे नाही है। हमार तो मन कहत है तनी के ऊपरी लकड़ी वकड़ी और अंदरवा लगाए दी, आग ओग तनी के बर जाए, जल्दी उबल जाए। नाहीं त कहीं अगर गलती से कलुआ के मम्मी आ जाए तो खामोखा पिटाई करे, का मतलब निकले हमार। अरे मम्मी आ गई बड़के बप्पा, मम्मी आ गई। अरे का कहत हो, तोर मम्मी आ गई? अरे नाहीं बड़के बप्पा, अरे हम ई कहत हैं कि अगर अंडवा उबल गए होए तो हम आ जाई? हाँ हाँ, आके खाई ले, इतना जल्दी उबल गवा बाटे 2 मिनट में ना। आओ आके कच्चे खाई ले। एस तो चूल्हा फूकत फूकत हमार एकदम से गटई सुखाए गवा बाटे। गीला गीला रखे बाटिन ऊपरी और लकड़ी, बारिश इतना होत रहन बाहर, ई नाय कहत रहन कि हटाए के रख दी। अब गीला बाटे तो कैसे बरे, हमार तो एकदम हालत खराब होइ जात है अंडी अंडा बनावे में। अरे बड़के बप्पा, हम आ जाए अंदर? अरे अबे आवे के जरूरत नाही है, चुप मार से जहाँ खड़ा बाटे बाहर वहीं खड़ा रहो, जब बन जाए तो हम खुद ही बुला लेब तोके। अरे हम बाहर वाहर न खड़ा हो पाउब बड़के बप्पा, बता दे रहे हैं, इतना बढ़िया खुशबू आवत है, कहीं ऐसा न हो कि बन जाए तो गपा गप यहीं खा लियो। एकदम से साला दिमाग खराब करके ते रख दिहे बाटे। अबे उबलत है ही नाही है, तब से बन गवा इनके महक सुनाए लगा। बैठ यहीं चुप मार से। अरे बड़के बप्पा, अरे ऊँट बिया की महक कहाँ से आवत है? ऊँट बिया के? अरे हाँ हाँ, ये हम अंडा बनावत हैं, ये अंडा के महक आवत है कि ऊँट बिया के तोहे महक आवत है, पता नहीं कहाँ से। अरे बड़के बप्पा, अरे तू ऐसे कहत हो, अरे का कबो हम देखे हैं का अंडा बनत? अंडा के महक का कबो हम सूंघे हैं का? आज हम पहली बार अंडा के महक सूंघे न, हम समझ ना पाएन कि अंडा खवाई, यही के मारी पूछे न तोहसे। अच्छा ते हमका ई बताओ, ऊँट बियात कबो देखे है का? ऐसे बात करत हो। खाली यहीं आके बैठ गवा बाटा, हमार दिमाग खराब करत बाटा और कुछ ना। जा बाहर बैठा चुप मार से, पढ़ा लिखा बाहर बैठ के। अरे हम नहीं पढ़ेंगे, हम नहीं पढ़ेंगे, पहले हम अंडा खाब तब हम पढ़ब। चुप मार से चुप हो जा, नाहीं तो एको अंडा उंडा मिले ना, हम बता दे रहे हैं। ला बड़के बप्पा, होइ गएन हम चुप। अरे का कलुआ के पापा, अरे तू कब आ गया बाजार से? अरे हम त ई मारी आई गए जल्दी, हम सोचे तू और कलुआ बाहर गई होबू, चली तब तक खाना वाना बनाए दी। तोहई लोग के वैसो पे भी बहुत ज्यादा काम उम रहत है, यही के मारे हम सोचन कि तनी के खाने वाना हम बना दी कम से कम, तू लोग खुदे इतना बिजी रहत हो। हम तोहके 50 दइया समझा चुकी बाटी कि चूल्हा चौका वाला काम तू जिन करा करा, नाहीं तो पास पड़ोस वाले देखिहैं तो का करिहैं, तू काहे मनता नाहीं? हटा, हम बना देत बाटी। अरे कलुआ के मम्मी, ऐसे थोड़ी नाहीं होत। अरे ये तो हमार तोहार जोड़ा है। अरे कबो हम खाली नाहीं हैं, तू हमार काम कर सकत हो, और तू नाहीं खाली बाटू, हम तोहार काम कर सकत हैं। एक काम करा, जाके तू और कुछ काम धंधा कर लियो, हम सब्जियाँ बनाए देत हैं, तब बाद में तू अपन रोटी वोटी बनाओ। हाय राम, अरे आज तो हम बहुत ज्यादा अचंभे में हैं। जोने आदमी से हम एक बाल्टी पानी मंगावत रहे, ना ले आवत रहा, आज वो सब्जी कैसे बनावत है? अरे मम्मी, अरे बड़के बप्पा तो अंडा बनावत है, बैठा खाई जाए बहुत मजे से आज। हाँ? का कहत हो, अंडा? अरे बड़के बप्पा तो अंडा बनावत है, जाके तू अपन काम धंधा देखा, आज तो हम बहुत मजे से खाब। बतावा, ये बैठे बैठे तू ज्ञान बांटत हो कि पति पत्नी का जोड़ा है, कभी हमार काम तू, तोहार काम हम कइ लेब, और ये घर में बैठ के अंडा बनावत हो तू। बैठा रहा 2-4 मिनट और, तोहार हम व्यवस्था पानी करत हैं। अरे कलुआ के अम्मी, अरे 2 मिनट रुको, अरे पहले बात तो सुना हमार। अरे हाँ हाँ, बोला बोला, आज तोहार हम देखब। अरे अंडा हम अपने लिए खाए बिना थोड़ो नाहीं लियाए रहेन। अरे ई तो कलुआ कहे रहन कि पापा हमरे थोड़ा ठंडा लगत है, अंडा लेते आया दू ठे, तो यही मारे हम लियाए रहेन, हम अपने खाए बिना हम ना लियाए रहेन। अरे देख ले मम्मी, देख ले कैसे झूठ बोलत है। अरे आज तक हम अंडा भाई देखे ना बाटी कि अंडा कैसे होत है, और कहत है कि कलुआ मंगास। अच्छा, अपना खाए बिना लेके आएन है और लगावत है कलुआ के नाम। रुका रुका, तोहें बताइत है। अरे देखा कलुआ के अम्मा, ये तोहार आदत सही नाही है। अरे तनी तनी बात पे इतना गुस्सा नाही करे के चाही। अरे इतना जोर ठंड पड़त है, हम सोचेन कि अंडा लिया के तनी के खाई ली। अरे खाइन वाला तो चीज है। अरे अंडा वंडा तो सबे खात है, का हम ही एक अकेला इंसान थोड़ी ना होई जौन अंडा खात है। अच्छा, तोहार अंडा खाए के बाद ठंड दूर होए? ला, बताइत तोहें। ला, अंडा के संग में तनिक मारो खाई लेवा करा। अरे मम्मी, कैसे मारत हो? अरे तनिको आवाजे नाही आवत है। आवाज नाही आवत है? पापा के साथे रहत रहत तोरो आदत बहुत खराब होइ गई है। एक काम करी भैया, अभी कलुआ के संग में फंसे बाटे, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी हम निकल ली, नाहीं तो फिर लात घूसा के बरसात करे। अरे रुका रुका, भाग के तू कहाँ जाबा? आज देखब आज, पूरा के पूरा बर्तन आज तुहीं से मजवाउब आज।